प्रेमानंद महाराज एकदम समाज के गाढ़े के ओरे लीब देता है। सबको राधे राधे बतावत है साधुवाद। हम कहने समझिए कि खूब पैसा कमाओ और हृदय में पैसा कमाना बहुत जरूरी, परिवार का पालन पोषण, नहीं तो सृष्टि के विकास। और भजन हृदय में, मन में। वो तो कहा था कि गुप्त रखा। बैठ के घाम लेके तेल मला, खाए गोला, राधे, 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 राधे। देखे तो लग्जरी की नौकरी छोड़ के चला आवत है। ऐसा उनका बम का आई है। अब भाव है वो। भाव आया। आवेश आया, उनको सोचा कि सब संसार बेकार। इस समय उनके पास 500 हैं शिष्य। हैं? 500 शिष्य हैं। होय। ऐसे ही उन्हीं की तरह देख के बहुत जने गए उनके लगे। हाँ, हाँ, जैसे वो गए रहन अनिरुद्ध पांडे, अरे उनके का नाम है, कौन मिश्रा रहन, जौन गए रहा छोड़ के मिलिट्री नौकरिया। जौन मिलिट्री नौकरिया छोड़ के गए रहन। एक चीज है, एका मनई बहुत सुनत है, यूट्यूब से अच्छा पैसा पावत होइए प्रेमानंद। सारा प्रोग्राम सेटअप हो गया है उनका यहीं से, न किसी से कहने की जरूरत है, न कुछ नहीं, लोगों तक भाई ये भी कर रहे हैं। भाई, कौनो उनका बखरी बनवाई के ना आया है। धर्म का प्रचार प्रसार हो रहा है, उसी से धर्म देता है उनका। प्रचार होत बा, और उनकी बात से लोग गदगद होए होए खूब सरप्राइज करता है। 12 रुपये पूरा आश्रम का खर्चा चला रही है राधा। ये होती कृपा धर्म के। अच्छा, हर चीजिया उनके रोज का टॉपिक उठ जाता है, रोज का। पहले देखा, इतना मनई रहन, साधु संत जितना है, लेकिन सब उनसे झुक गए। हाँ? सब, सब। अभी ये है सत्यता। अच्छे अच्छे शंकराचार्य, अच्छे अच्छे दिग्गज आके झुक गए। ऐसी क्या उनके अंदर महिमा है? एक जने उनसे पूछन कहन कि आप नहीं की बात होते। एक जने पूछन कहन कानपुर से जब आप आए थे, तो क्या वो अनिरुद्ध पांडे अभी कह लिया कानपुर? अरे वो अनिरुद्ध पांडे कब का जा चुका है, अब तो हम ये ब्रज के वासी हुई है, अब ये प्रेमानंद है। वो जब था, जो था, जो गया अनिरुद्ध पांडे। पहिल पहिल जब संजय सुनायन इनकर बात, पहिल प्रथम शंकर जी चौतरा पर, तो अब बात वो समझे, तो पूरी बात हमरे समझन में ना आए, कहानी की स्टोरी न समझ में आए, और कहे कि यार, इनकर कहा था, बाणी बड़ी कर्कश है यार, कैसे महाराज हैं संत, बाणी में मिठास नहीं है कोनो। अब बात क्या थी, जौन कथा बतावत थी कि धोबिनी के साथ, धोबिनी की बिटिया के, या कोई बिटिया के साथ राजा का पुत्र का शादी। लिखा है, वो कहाँ टरे? नदी में बह चली, राजा के घाटे पहुंची, राजा ओका देखन उठवा के लाइए, अपन बिटिया बनाई ले, उनके लड़किया नहीं रहे। और संजोग देखिए कि जब शादी ढूंढे गए तो वही से मिलाप होई। शादी सब कुछ तय बा, तो कह राजा है, राजा है भाई, देखी देखा भाई, राजा, हाँ, राजा, राजा। और इनके 10 गुना माल धनी रहन एकदम। तो कहन सब कुछ सेट बा, जहाँ इन्होंने मारा था उसको निशान था वो, उसी से बाद में पहचान में जब बियाह हुआ होई है, आई है तो हमेशा गुमसुम रहत रही, तो उनसे पूछेन। ओकरे कोनो निशान रहा। उसे पूछेन कि आप हमेशा ऐसे खामोश, मतलब रानी का दिक्कत यह है? तो बोलबे नहीं करें। तो कहा कि ऐसा क्या था कि मेरे कर्म में भगवान ऐसा का लिखे रहन कि हमारे बाप बिछड़ गए, का जी के रहन गए, चुरा के लेके मार के फेंक दे, का दुश्मनी का कारण रहा, हम जाना चाहिए। तब कहे, "अच्छा, तै फिर से बतावा तो।" जब देखेन, कहेन, "तै उठा।" चेक करेन, जब उ घाव देखेन, कहेन, "अरे बाप", उनके धरती से जमीन खिसक गए, इनका इतना पछतालेन, ज्योतिषी के बुलवाएन ओका। अब बुलवाएन, इनके महाराज दिखाएन, कहेन, "हम तो पहले कहे रहे तोरे कर्म में, और वही है ये।" कहेन, "हम राजा," कहेन, "राजा के बिटिया नहीं रही, वो तो संतानहीन रहन, और यही है, उनको मिली थी, तो उन्होंने गोद ले लिया था। ये वही है धोबिन जौने से बियाह हो गया।" अब का करें? भाई, अब रजवाड़ा से बियाह भा, कुछ कह सकते हैं। इनका 10 गुना है, वो मार के इनका ठोकर गई। मतलब, बहुत अनमनता रहे, फिर बाद में हुई है। लेकिन घुट घुट के, घुट घुट के कई बार मरे के प्रयास करें। मतलब धर्म का माने तो ज्योतिषी या तब जो विधि का लिखा विधान नहीं सकता। तब इनको एहसास हुआ कि मतलब ये ज्योतिषी जो कहे हैं, मतलब जौन कर्म लिखा है रेखा में, वो मिट नहीं सकत। एका तू लाख प्रयास कइले। अच्छा, उनके बताने से इतना आनंद आता है। आ एक वो जौन शादी होई के जात रही मियाना लइके पालकी उठा। हाँ। और बार बार पेटरिया में खोल के देखे ठाकुर जी के, गुरुदेव के दिया हुआ, मतलब शालिग्राम थे, हाँ। हाँ, शालिग्राम, हाँ। बार बार देखे और राजा, राजपुत्र सोचे, "यार, शादी हमारी हुई है और मेरी तरफ एको बार लगती नहीं है, का मतलब है?" का जनी क्या बात, जौन वही में देखत है, मगन में झांक दिया है। हमारे इसके बीच में यही विधान है। ओका निकाल के तनी के मुँह में फेंकवा दे, अब उ जब उनका नहीं है, बेकार, कहीं कुछ नहीं, मैं प्राण दे दूंगी। ये देखिए निष्ठा भक्ति प्रभु। तो मजबूरी में वो रहेंगे तभी सब कुछ संभव है, वो न रहिए तो ऐसी भक्ति भगवान देखते हैं। आ जाए, लेकिन वो ऐसे एक बार बताएन कि हन, एक बहुत बड़े संत थे, बहुत बड़े, वो ब्रज के थे, रोज इनकी पूजा करते थे। और एक बार कहेन कि हमका एक बार दर्शन करे का है, एक बार बस दिखाइया। और इतना पूजा करें, इतना कहेन कि एक इनका कोई संत बताए रहेन कि तू खूब पूजा करबा तो मिलिहे तोका, अभी भी वो दर्शन देंगे। और बेचारे एकदम बूढ़ी अवस्था में इतना पूजा, इतना पाठ, वो कहेन, वो कोर्ट या उबे नहीं करे सामने, खूब परीक्षा लेन, खूब उबियाई गए एकदम। क्रोध बस उन्होंने तज दिया कि आज के बाद अगर आओगे तोरे तरफ देखबे नहीं करब हम। अब आज बाद पूजा पाठ बंद, हम आपसे बिल्कुल सामने खड़ा रहबे, बोलबे तबो न देखब। और जो कही कि मुड़न पीछे और तुरंत पीछे से आवाज आएगी, "अरे वो बाबा पीछे तो देखो, छोटा सा बाल रूप।" मतलब इनसे रहा, वो आवाज में इतना ऐसी वो रहा कि इससे रहा ही नहीं कि मतलब सोचेन तो कि न मुड़ी, लेकिन पीछे मुड़न कि देखी कौन बालक आ, देख तो लेई। और जो देखा तो उनका तो मतलब फिर ई नहीं कही पाएन कि हम तोहरे के देखब न का न करब। कहेन, "तू तो रही लेबे हमरे बरे, हम कहाँ रही पाउब?" हाँ। तू तो जात हा, इतने दिन से ये देखत रहे कि तू लगा रहा। आज तोरे भक्ति की परीक्षा रही, आज तोका सही में जानी कि सही में प्रेम करत रहा। अच्छा, प्रेम शब्द जौन है, का एकर प्रेम के, ये चीज के दूसर शब्द नहीं बन सकत? जैसे केहू के प्रति तोहका बड़ा प्रेम है, तब कौनो चीज के लगाव का या बड़ी ओकरे प्रति आत्मनिर्भर, मतलब बेचैनी ओकरे बिना जैसे उ रहे, तो इसको प्रेम ही केहू बना, और दूसरा शब्द नहीं बन सकत रहा कि हाँ, उस समय स्नेह कहत रहे, स्नेह, लाड, उस समय स्नेह कहत रहे, स्नेह बस, मतलब स्नेह और लाड प्यार। अब मतलब प्रेम रहा, प्यार होइ गया, दुनिया को होइ गया, अंग्रेजी शब्द होइ गया, नहीं तो पहले स्नेह कहते थे। लेकिन हमरी प्रेम अलग चीज है। अब प्यार अलग चीज है। प्यार तो ये है, ये जमाना की जो ये फ्रॉड चल रहा है। और प्रेम वो था जो राधा कृष्ण का था। हाँ। वो प्रेम है, मतलब आत्मा का मिलन होता है। ये सब ढकोसला है। अच्छा देखा, एक चीज हमने देखा अनुभव करके, प्रैक्टिकल इसको समझा, और इस चीज को बुद्धि से हम ये बात कहे, कही दीन अपनी हृदय के बात। हम कहे, "गुड्डी, तुम बिटिया हो, भाई की बिटिया, अपनी बिटिया, और हमारा हृदय शुरू से ही बड़ा निर्मल रहा।" तो बतलाए लगे, हम कहे कि जितना तू मयात हो और जितना हम तोरे ऊपर मतलब ममता रहा था, अपने मन का हम तौले अंदर, समझा? यह चीज को उनसे बतलाने गुड्डी से हम कहे कि अपने हृदय को हमने तौला अंदर से कि यह प्रेम में, यह ममता में जरा से गंदगी ना आया है। इस चीज को हमने आजमाया कि ऐसा प्रेम जैसे पति पत्नी को होता है, एह तरह से मतलब तोहसे हमसे प्रेम रहा। और गुड्डी हमरे इतना मयात रही, जब देखा हम तो नहीं उतना कइ पावत रहे, खाली ममते के रहत रही। लेकिन गुड्डी देखे कि हियर जाए लगी, कहे कि जात है रूपापुर चाचा, हम मौसा का